चल ले बहिनी, चल जल्दी से, काहे यहाँ तोरे दूनो मिली आई के बैठी बाटिउ? गाँव भर का मेहरारू बहिनी दुआरे मोहारे जुटी बाटी, तोहरे दूनो बहिनी आई के यहाँ बैठी बाटिउ मुँह फुलाई के। ई नाई कि जल्दी से चली दुल्हवा साज देई। चल बहिनी जल्दी से चल, चल काजर वाजर लगाई के दुल्हवा साज दे, क्रीम पाउडर पोती के। हाँ, हमार झिनकू बाबू बेचारा वही पनिया में तब से बैठा है, ठंडात बाटिन। चलो जल्दी से साज दियो। कहूँ नाहीं जाबे, जानिउ कि नाहीं? जाओ अपन दुलहिन दुल्हा वहीं साजो। हाँ, बड़की भौजी कहत रही कि आयो तब हरवा दियाबे, आयो तब हरवा दियाबे। जब हम दिया है हार, तब उहे पहिर के, तब हम दुल्हा साजब, नाहीं तो हम नाहीं जाब साजे। जाए साजे वह जाए आपन, चाहे साजी जाए उनके दुल्हा और चाहे ना साजी जाए। हाँ, ऐसे जब झिनकू भए रहे, तबो कहत रही कंगनवा दियाबे, बिछुआवा दियाबे, पैलवा दियाबे, तबो आज तक के नाहीं दिही है। ऐसे बियाहो निबुक जाई उनके, हम नाहीं जाबे साजे। जब तक हमें हार हमरे हाथ में पकड़ाई नाहीं दिया है, तब तक हम जाब नाहीं साजे, चाहे जौन मन तौन होइ जाई आज। अरे हमार बहिनी फुलगेना हो, बहरे देखत ही दुआरे मोहारे गज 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 मनई करत बाटिन चार ठो। यहीं तू आई के अड़ंगा डारे बाटू, अबे गौवा समझऊ मनइये काव कहिया हमार बहिनी। या फुलगेना, तोहरे मने अकिलिया बुद्धिया तोहार कटा जात बाटे। यहू तू ले आ है, यहू बगल में अपने बैठाए बाटू कलूटी के। ई नाई कि चली फट से दुल्हा साजे देई, मने ऊ नाई देई मोटकी तो हम तो दियाबे, हम तो दियाबे। जब तक हम जियब बच्चा तब तक तोहरन के छाँव छुअब तो करबे करब। चलो, चलो, आज इज्जतिया के बात बाटे बहिनी, आज ना अड़ंगा डारो। चलो, दूसरे रोज तुहे चलब लइके वहीं चौराहा डुमरियागंज, जवन जवन कहबो तवन तवन लइ दियाबे। आज लेकिन चलो, चलो, दुल्हवा साज दियो। तू कम्मे नाई बाटिउ अम्मा, तुहू नाई कम्मे बाटिउ, तुहू बहुत पतोहिया के दोहर दौरत बाटिउ। हाँ, जा अपने पतोहे गोहरा के लइके आओ, उनके बेटवा के बियाह हुआ त बाटे, अब तोहरे नाती के, तुहू से लियाबे और वनहू से लियाबे। जाओ, जाओ, बोला के लइके आओ जल्दी से। जब तक हमरे दूनो बहिन हार नाई पहिर लियाबे, तब तक दुलहिन दुल्हा हम साजे नाई जाबे, चाहे जौन होई जाई। हाँ, अरे, आज परल बाटे तब दियत ही नाई बाटी, बिहान के का जनी के देखल बाटे। हाँ, का जनी के दूसरे दिन दियत है, सबके देखित है, तोहरहिन के बाकी बाटे। जाओ, जाओ, बड़की भौजी बोला के लइके अइबो, तब भाई हम जाबे नाई, हम जाब नाई। का करिहे गाँव समाज के मनई, वह लोग के नाई बिटिया बहिन बाटी, वह लोग नाई दियत लियत बाटे, तोहरेन के घत के कंजूस नाई बाटे कि कहि के कौनो चीज ना दिए। मने अपने ससुररिया हम जाबे तो का देखइबे अपने बूढ़ा के? मने अब वीडियो कैमरा आइल बाटे, हमरे वीडियो में नाई देखाबे, हमरन के हरवा नाई देखाई, तो का हम, कौन फायदा बाटे हमरन के इतना पहिरे ओढ़े? कहत रही झलवा दइ दियाबे, झुमकिया दइ दियाबे, हरवा दइ दियाबे, मंग टिकवा दइ दियाबे, कौनो चीज नाई आटल ये लोगन के। तीन के तीनों भौजाई बाटी, गुलगुल गट्ट बाटी, आपन आपन काम निकाले के नाई सभे सोचत ही। काम निकरे के बाद का जनी के का दियत है, हमरे नाई जब तक हार नाई मिली। चलो हो फुलगेना बहिनी, हमार झिनकू कब से ठंडात बाटी नहीं अंगना में बैठी के। चलो जल्दी से नहुआओ धोआओ, साजो सपराओ, मने डीजे बनवाए बाटी, नाचब नाई, ठुमका नाई लगाइब, अब वीडियो कैमरा बनवाए बाटी। आखिर हमरे जब वीडियो में नाई आई तो हमरन के जाए कौन फायदा, हमरे बनाए कौन फायदा बाटे? हे कल्लू बहिनी, कल्लू बहिनी हो, चलो तुहू जल्दी से। फुलगेना बहिनी उठो, उठो, काहे तू रिसियान बाटू, काहे मुँह भकुआए बाटू? तो हमें बताओ, कौन तुहे कमी होई गए बाटे? ए भौजी, पहिले हमें हरवा दियो, जौन कहे रहे दिया के। हमें हरवा दियबू, तब्बे हम उहे पहिर के दुल्हा साजब। हमार भतीजा तब्बे साज जाई, नाहीं तो हमार भतीजी भतीजा नाही साज जाई। हम उहे हार पहिर के दुल्हा साजब, हम बताई देइत है, हाँ नहीं तो। आ जाओ हर जाइयो लोगन, तोहरे दूनो जनी एक्कै मेर बाटिउ, हर बियाहन तोहरे अड़ंगा डारत हिउ। लेव हरवा, लइके आए रहन हम, जानिउ, हम जानत रहन तोहरे यही खत्ती नाई आवती हयु, हमरे झिनकू बाबू के साजे, हाँ नहीं तो। चलो अच्छा, लियो हरवा पहिरो, अब फट से चलो साजो, अब नाचा बजावा जाए वही लागे। ओकरे बाद में अब हमरे बिडौआ में आवा जाई। अया सासू अम्मा, हमारी लहंगवा कैसन लागत बाटे? हम अब लहंगवा में दुलहिन घत लागत बाटी कि नाई लागत बाटी? कैसे सब जानी कि दुल्हवा के महतरिया ई है हुए? लिया फुलगेना, फट से गटाई में पहिरा और चलो, चलो, देर ना करो, बहुत देर होई गए बाटे। अब दिन बुड़ी जाई तो हमरे कैमरा में नाई आवल जाई, हमरन के फोटोया मुँह अइबे नाई करी। चलो जल्दी से पहिरो। हाँ भौजी, बहुत नीक लागत बाटे ई आला हरवा, ये मेर तो हम चाहत रहन हमार भौजी। चलो, चलो, अब हम जल्दी से साज दियाइत है दुल्हवा के। हाँ, हे अम्मा, अब तहू दे, तहू दे अम्मा, जौन कहत रहे कि तो हम हरवा दई देबै, दे अम्मा, फट्टे से तहू निकाल के दे, जानो दू ठू ऊपर एक लागे ला दे लियाई, ताकि सभे देखे, देखे कि हाँ, नैहरवा में पाई है दुई ठू हार। अरे फुलगेना बहिनी, जब तक जियब तब तक तोहरहिन के तो खत्ती दिए लिए खत्ती जियब। आय, अरे आज कमवा निपकाओ बहिनी, जल्दी से चलो दुल्हा के साजो, बरतिया जाए जल्दी से, और बाद में देखा जाई। कहूँ मने आज एक कुल दिया लियनिया बाकी बाटे, अबहिन तो कुलिये बाकी बाटे। अबहिन दुल्हनिया आवे, ओकरे बाद तब आपन नेक चार बढ़िया से लिहो। चलो जौन आज वाला कमवा बाटे बच्चा, ओका निपकाओ दूनो जनी। है करिया के लइ लियो कलूटा के, आ तू चलो फुलगेना, तुहू चलो, दूनो बहिन चलो फट्टा से। गाँव समाज बैठा बा मोहारे पे, अगोरत बाटे कब दुल्हवा साज जाए, कब दुल्हवा साज जाए। आ तोहरे दूनो जनी यहाँ बैठी बाटी बहिनी, चलो जल्दी से, नहीं अब हमार दूनो उहाँ पतोहिया आ जइहें, ललकियो दखिनहिया। हे अम्मा, हमरे भौजाइयन से करेजवा तोरे छोट बाटे। यसे निक तो हमार बड़की भौजाइये बाटी, 1 लाख के हार दिहिस है, 1 लाख के। हाँ, तुहसे जब कह दिया थे तो तू तो हरदम नाही नाही कह के नहकार दिया थी। हाँ, नहीं तो पता नहीं कौन मेर अम्मा हुअन जात बाटी। जब तक बुढ़ात ही वसस तोहर दिमागवा और कौन कौन मेर हुअत बाटे, कंजूसे हुआ जात बाटी। हाँ। चला उठो फट से दूनो जनी, अबहिन तोहरन के चक्कर में हम कपड़ा नाई पहिरे बाटेन, यही मेर बाटेन। अब हम कैमरा में कैसन आइब? अब हमार नतोहिया कही कि हमार बुढ़िया तो नीक पहिरे ही, लहंगा पहिरे ही, लेकिन हमार अजिया सास बाटी, ऐसे पुरान धुरान में बाटी, चली हमहू लहंगा वहंगा पहिर ले। चलो दूनो जनी, चलो दूनो जनी जल्दी से फट से साजो दुल्हवा, हम तैयार होइके आइत बाटे। तो भैया बहिनी बाबू लोगन, हमार लक्ष्मी कार्टून चैनल के कॉमेडी वीडियो आप लोगन के कैसन लागत बाटे, कमेंट करब बिल्कुल ना भूले। और भैया चैनल पे जे नया हुई तो पट से चैनल के सब्सक्राइब कइ दिया और लाइक कइ दिया। हाँ भैया, अब वीडियो पूरा फुल वॉच कइ के देखियो तब्बे आप लोगन के अच्छा लागी। और बहुत अच्छा होए वाला है आज, इंटरेस्टिंग होए वाला है, कुछ वीडियो में खास हुई। तो आज हमरे नंद रानी के कहानी भैया सुन लियो, घर घर के कहानी ऐसे हुअत बाटे। तो चलो चलो भैया वीडियो में बना रहो, चलित बाटे आगे, आगे का हुई आप लोग वीडियो में देखो। हाँ भैया बहिनी बाबू लोग, आज हमहू बहुते खुश बाटी, बहुते खुश बाटी। अरे हमरे भतीजा होए बा तो हमार भौजी कंजूसी जताई दिहे रही, लेकिन आज बियाहे के दिन तनी भर मुंह फुलाए दिहन तो हमें 1 लाख के हमार भौजी हार दई दिही, 1 लाख के हार दई दिही भैया, 1 लाख के हार दिही है। या देखो जाइत बाटे अपने झिनकू भतीजा का सजावे हम, दुल्हा सजाई के तैयार कर दी ताकि सौकेरे चला जाए, दुल्हन सुबेरे लेके आवे। अब ओकरे बाद में आज तो खूब धूमधाम होई, धूमधाम से बियाह होई, धूमधाम से नाचा जाई। तो भैया कैसन लागत बाटेन आज हम हरवा पहिर के, कमेंट कई के जरूर बतायो। तो आज आप लोगन के छोट के एक ठो बारात विदा करे वाला गीत सुनावे जाइत है, और कैसन हमार गीतिया लागी कमेंट करब बिल्कुल ना भूलो। तो भैया लक्ष्मी कार्टून चैनल के ढेर सारा प्यार आशीर्वाद सपोर्ट किहो ताकि हमार चैनल आगे बढ़े। तो चलो सुनाइत है गीत। दो हंसों का जोड़ा दरवाजे खड़ा रे, दो हंसों का जोड़ा दरवाजे खड़ा रे, साज बना मोटर ससुराल चला रे, साज बना मोटर ससुराल चला रे, दो हंसों का जोड़ा दरवाजे खड़ा रे, दो हंसों का जोड़ा दरवाजे खड़ा रे, साज बना मोटर ससुराल चला रे, साज बना मोटर ससुराल चला रे। दुल्हा के माथे मउरवा सोहे, दुल्हा के माथे मउरवा सोहे, मउरा में लरिया हजार लगौ रे, मउरा में लरिया हजार लगौ रे, साज बना मोटर ससुराल चला।